बूढ़ा तो एक से एक फरमाइश रोजे रोजे रहत है, हिया नहीं तो कटहर बड़हर खइहैं, कबो कटहर लाइ धइ दिहैं, कबो निपोर लाइ धइ दिहैं, कबो हउ लाओ, कबो हई ला बनाइ दियो, कोहड़ा, लौकी, कटहर, बड़हर, कुल उनके खाए के मन कहत है। कुछ करे के थोड़ू है, मुँह डोलाइ के चला जाए के है। नहीं तो मुँहे भर डोलावे आवत है उन्हें। ई नाई कि कटहरवा काट दिए, कटहरवा काटे में केतना जांगर लागत है, ई बूढ़ा के नाई पता है। खाए में तो कुल चीज ही नीक लागत है। मुँहे भर बूढ़ा के डोलावे का आवत है, कमवे के दाई उन्हें कुछ नाई आवत है, बस मुँहे डोलाए लिए बस। अनार भरे के लड़िका है हमार, अब्बा रोवे लागी ना, तो कटहर नाई बड़हर बनाई बूढ़ा खवाए दियब हम, हाँ नहीं तो। देवराना जेठाना हईन, का बताई, कहे खाइन कि काम करे निकर जाथिन, भिनौखे निकर जाथिन, आपन चाहे रहियन जाए कहूँ बैठ के बतुआते हुए, हाँ, आपन निकर दिन भिनौखे, केउ न देखे ताके जाथे कि का करथिन कि का नाई करथिन, बस हमरे जियरा क गति है। का बताई बहिनी, कुछ कहे लहे लायक नाई है। एकदम यही चूल्हा चौका, खा पानी, हौदी, नादा, गोबर मा हमार एकदम जीवरा नरक होई जात है, कचाए जाइत है, कचाए। मना कहत है कहूँ भाग जाई का जाने रहू। यह भी हमार सब जियरा कच्च किहे है कि का बताई दी। हमरे नवाल है जे रहत है, अउ कोनो मेहरारू हुअत त मुँह फोर फाड़ दियत इनका लोग के और निकल दियत। कहाँ रे? कहाँ पाई 5 ठो रुपया? दहिजरिनिया, ए छिंदगड़िनिया, चली जाओ ना, अब तो फूंकिन दियब हम। हाँ, हमार जियरा ना कचवाओ। कहाँ पाई 5 रुपया? जाओ उन्हीं से मांगो, जे तहार दादा कमाए कमाए जेकरे ढीढ़ हाथी में भरत हुए। हमें नाई कुछ हुआ देते, हमें लगे नाई है 1 रुपया। चलो जा भाग यहाँ से, भाग, भाग जा, नहीं सब उठा के बहाइन दिए तुहाँ हम। हाय दादा, देख, रोवे लागे का पैसा नाई देन। बूढ़ा के इतना अक्किल नाई है कि हम लाओ तनी भर गदहरा खिलाई ली है, नहीं तो अब खा पानी बनाई कि चली गदहरा खिलाई। बताओ हमें। चुप होई जाओ ना, अब है चक्कुया तोरे पेटवा में डाल दिया। हरामजादो नहीं के, बस मरिन जाबू तू। चुप्पा चाप रहियो ना, हमरे पैसा ना खाए पाए तो पार्ले जी। भवानी पया जाए, कटतिया नाई है। झउआ भर हाथे में करू तेल लगाओ, तो एका काटो, तब्बो नहीं कटत है, हिया नहीं तो कि होई जाए चली सब्जी छौकी। दाल भात उसिर के धई दिहन है, बूढ़ा ले आइन है कटहर निपुअर दकाओ दकाओ, हिया नहीं तो ना कटे ना पटे। करू तेल लगा ले है, चक्कू औरो खुसकत है। हाय, चुप हुआ थे कि नहीं? ना अब्बा तहार दतवा तो उखाड़ दियब हम, हमें ज्यादा भूजो ना। चुप्पे चाप उठ के जाके वहीं बैठ जा जहाँ बैठाए हैं। जानी कि नहीं? ना अब्बा उठा के पटक दे, बस सोझे हो जाबू। कटोरी मा दाल भात निकाल के दे दिहन है कि खाए लिए। हाँ, अघार नहीं है तो चटर पटर ना होई है, पर इन्हें खाना नहीं खाए के चाही। इन्हें का छिनमा टाफी चाही, छिनमा बिस्कुट चाही, छिनमा नमकीन चाही। हाँ, पैसा इन्हें बहुत राखी लागत है, पैसा चाही इन्हें। कौने पूते भतारी कमाई पाई तो तोहे टाफी नमकीन बिस्कुट खवाई? कुल लइके तोहर आजी पिंडी मारे बैठी रहथिन। एक तो हम यह परिवार से कचाई गए ना, ऊपर से ऊंचे पुआ लगाए रहत है, है नहीं तो मारे मरिन जाबू, चुपाई मारे वहीं बैठी रही हूँ। लियो लड़के मलाई, खाओ लड़के मलाई, चैपो, रंग बिरंगी मलाई, झलर मलर वाली मलाई गुल्फी, तरबूज वाली, आम वाली, आइसक्रीम वाली, काजू बादाम वाली। लियो लड़के मलाई, खाओ लड़के मलाई। हाँ? चली जाओ चुप्पे चाप ओहलैया ना, अब मार मुँह तार फूट जाई। आइसक्रीमिया खइहैं, दादा पैसवा धरे है ना। दहिजरी पुतहु नहीं के, का रे खड़ा लखत है, जाते ना बेचो गौवा मा कि हमरे यहीं खड़ा रहबो। जाबे करब बहिनी बेचे, जब बेचे हन त, हाँ, हाँ नहीं तो। बर्फ ले लियो, बर्फ, मलाई वाला, आइसक्रीम वाला, रंग बिरंगी आइसक्रीम वाला, मलाई वाला। आही रे दादा, ई तो लागत है नंगाए गवा। देखा महरब कैसे लुअटत ही। अच्छा उठा, अच्छा उठा, देवाइब मलाई तुहाँ देवाइब। नहीं, नहीं, हमार लल्ला उठा, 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 तुहाँ मलाई देवाइब, उठा, अच्छा, नंगा ना, उठा। हे आइसक्रीम वाले भैया, हमरे बिटिनिया के एक ठो मलइया दइ दिया। गजब मेहरारू है भैया, ये कदाई भगावत ही, एक दे कहती हमरे बिटिनिया का दइ दिया मलइया। आ बच्ची, आवा, आवा, दी तुहाँ मलाई। हे काका, हम दुई मलाई लियब, दुई। हाय रे दादा, पैसवा तो हइये नाई ना। अब बताओ, मलइया वाले का दियब? हाँ, आइडिया, आइडिया I गए। गोहुआ दवाई धरा है, जाई त तसला भर गोहूँ निकाल लीत है। हाँ, चार पाँच ठो हमहूँ मलइया चाप लियब है, नहीं तो मौका मिला है। केहू बूढ़ा उढ़ा केहू हइये नहीं, हमहूँ खाई लेब मलइया, जाई गोहुआ लिहाई। हे भैया, गोहूँ लियत हो? हाँ, हाँ, लीत है। ठीक है, तो बिटिनिया के हमारे दियो आइसक्रीमिया, हम लेके आइत है गोहुआ। ए काका, हमें वो दूध, मलाई और काजू और मैंगो वाली आइसक्रीम दे दियो, ठीक है? ठीक है बिटिया, ठीक है। लिया भैया, गोहूँ ले लिया, पाँच ठौरी हमहूँ दे दिया। इहे मलइया, पाँच ठौरी हमहूँ मलइया खाब। यह वाली मलइया उजर की, जो लिया माँ बिटिवा पियर की। अरे मोरी मैया रे मैया, हाय रे राम। अरे बताओ, अकल्ले अकल्ले गोहूँ बेच के ये मलाई खाथिन। तब्बे, तब्बे हम सोची कि कहाँ से ई रोज नमकीन, बिस्कुट और टाफी कटत है, यही से पैसवा आवत रहा। अरे मोरी मैया रे मैया, घौलहरी मोटकी हमार जेठनिया आई गा दादा, दादा, अब का होई? अब लागत है बूढ़ा के हमें बतावे के परी। रुकी रहो दखिना, जौन तू रोज गोहुआ बेचत हिउ, आज संझा का आवे दियो, बूढ़ा के बताई था हम। ए हमार जीजी, बूढ़ा के ना बताऊ, कब्बो नाही हम गोहूँ चाउर बेचे हैं। हमार बिटिहनिया नंगाई गे रही, मानत नाई रही, यही मारे हमें बेचे के परा है। नहीं हमें कौनो जरूरत नहीं, हम कब्बो नहीं बेचे हैं। ए हमार जीजी, हमें ना की हमरे साथे। हे हमार जीजी, इतना गोहूँ लाए हैं ना कि सभे आराम से मलाई खावा जाई। हे जीजी, चलो, बूढ़ा बटबे नाय हैं, चलो, अपने लोग भी आराम से बढ़िया से मलाई खाई लेवा जाई, पेट भर भर के, है कि नाही जीजी? हे हमार जीजी, हमरो मलइया खाए के मन कहत है, हे हमार जीजी, चलो, खाए लेवा जाए ना जीजी। हाँ, और आखिर इतना गोहूँ काटा गे, नरावा गे, दावा गे, कौनी एक बोरी गोहूँ बेचा जात है, एक तसले तो बेचा जात है, ये हम कौनो जानी ना पइहैं, ये बूढ़ा, जानियो के नाही। ए जीजी, चलो मलइया खाए लेवा जाए, हमरो बहुत मन कहत है ठंडा ठंडा खाए के, बड़ी गर्मी है जीजी। हाँ रे, हमरो मलइया खाए के मन कहत है। चल रे, चल दखिना, दे गोहुआ, चल खावा जाए हाली हाली मलाई। हे भैया, हमें दुई ठो दिया, दुई ठो। हे भैया, हमरे तीनों जनी का दुई दुई ठो दे दियो। ठीक है बहिनी, दिहे दीत है। हलिया गोहुआ ले लिया। लिया, अब होई गया, अब हम चलित है। ये बड़की जीजी, कितना बढ़िया आइसक्रीमिया लागत है, एकदम मजा आई गई। ये बड़की जीजी, हाली हाली खाओ, ना कहूँ बूढ़ा ना आए जाए। खाई तो है रे दखिना, कितना हाली खाई। ए जीजी, हाली हाली खाई ले, नहीं बूढ़ा आए जइहैं तो एकदम नरक कर डरिहैं। का तब से बूढ़ा आए जइहैं, बूढ़ा आए जइहैं लगाए हो? या नहीं तो हाली हाल तो खाई था। का बूढ़ा बड़ी दारा सिंह बनी है का? या नहीं तो खाई ली है, हमें कहूँ तू अफुआ का? तब काहे रे जीजी बूढ़ा का गए बोलिए, बोलिए मेरे बोलती हूँ। अरे तनी भर सोच विचार ली था, बूढ़ पुरनिया हुए हैं, नहीं कौनो हम उनसे डराती नहीं हन। ए जीजी, हमहू नाई बूढ़ा के डेराते रहते हैं, पैसवा देखेन है ना, नोटिया कहीं तकियवा में धरे हैं, यही मारे नाही कुछ बोलते हैं। आ हमें सीधी साधी जानत हिन, तो जाने आपन जात नाई जनावते हैं, नाही लड़ब बाजब तो केहू दूसरे के ना पैसवा दे दे, यही मारे नाही कुछ बोलते हैं। यही कुल मारे हमहू नाहीं बोलतेन। जेवर गहना धरे ही न, कुछ बोले दियब तो अपने बिटिया का दे दीहैं। यही मारे हम कुछ नाहीं बोलते। नाहीं तो बूढ़ा जौन उतीरा है ना, हमार खुनवा खौलत है उनके बोली भाषा पर। हम तो रोज भगवान का मनाइत है कि बूढ़ा हमरे टाइम टाइम फेस होइ जाए, जाने कि नाहीं? ये दखिनहा, तू काहे मौगी बनी हो, काहे नहीं कुछ बोलती हो? अरे राम हो। ये दखिनहा, काहे मुँह बा वैसे लखात हो? कौनो भूत ऊत देख लियो का? तनी जीजी पिछवा देखो, पिछवा तब पता चली भूत लखे है कि काव। काव है, तनी पिछवा देखी तो। अरे मोरी मैया, ई तो बूढ़ा हुआँ। अरे अब तोहरे तीनों जनी के हम बताइत है, तोहरे तीनों जनी जवन जवन कांड करत हियो ना, अब्बे बताइत है, अब रुकी रहो तोहरे तीनों जनी, हमें मरे के मनावत हियो, अब्बे तीनों जनी कुछ नहीं कह दी थे, रुकी रहो।